9, 10, 11, 12, 13, 13 करूँ, 13 करूँ गिन गिन के दिन इंतजार, आजा पिया आई बहार। हियाँ बहार वहार कुछु ना आए बा। हियाँ इंतजार होत है नोट खत्तिर, आइ जाते और जो सुन लेते, माँगे पर दइ देते, तब अबकी हम करवा चौथ पर सुंदर मेकअप कइ लेइत। का बताई आपसे, सज धज जाइत, तनी पार्लर पुल्लर चली जाइत, तनी साड़ी नीके से बनवाए लेइत, ब्लाउज त टापू टन्ना बनवाइत। यह इंतजार करत है, लेकिन आवे सुमवा जो दई दे तब जाना। अरे झिनकू क अम्मा, पानी वानी भरा, खबो बनाए हा, लाओ चारि कवर खाई, जाई जल्दी, हुआँ बोलउआ है, दशहरा के तैयारी करावे में पूरा गाँव गा है, हम ना जाबे तो सब ओके वरहन देइहैं, लाओ जल्दी। हे झिनकू बप्पा, सब बात त ठीक ही है, तू चले जाया, हम नाई रोकत ही, और खबो तैयार किहे ही, लेकिन एक काम हमरो बड़ा जरूरी रहा, कहे जात्या तो जात्या। अबे तोहार कौनो काम करे के टाइम नाई ना, सब पहुँच गा हाँ, परपंच करिहैं कि ये कौनो गाँव के काम म कामे ना आवते, तो इनहू के साथ छोड़ देत जा। तो जल्दी से एक काम कर, जल्दी लावा नहाई धोई, खाए के चार कवर जाई, हुआँ के लागे टाइम। हमार इंतजार तू करत बैठी रहबू, ये लिए हम लावा खाए के कमवा निपटाए जाई, बहुत हथवा गोड़वा माटी लागी खेतवा में गा रहन, जल्दी लावा। जब तू हमार कहा ना करबे, तो हमहू तोहार कौनो काम ना करबे। आज पहिले करबे, तब्बे जाबे। तोहार यह जिद्दी हमें ना अच्छी लागत। फालतू के जिद्दी ना फाना करा। एक बात बतावा, कवन जरूरत यह ई सब करे के? जब कहूँ जात रही त अड़ंगा बझावे के कौन जरूरत है? बतावा का काम है तोहार? जो हमें तो 2000 रुपया दइ देत्या, हम कहत ही हमार सगरो काम बनि जात। कवन सा ऐसा काम है तोहार जवन 2000 म होए? अरे वह करवा चौथ आवत रही ना, त एक ठो साड़ी देखे रहने, 1000 रुपया तक साड़ी लइ लेइत, चूड़ी तरकी लइ लेइत, बिंदी लिपस्टिक लइ लेइत, और उ लइ लेइत। अरे यार, भुलात यही का और कहा, पार्लर पुर्लर चली जाइत, सज धज लेइत बढ़िया, एक ठो संडिल लइ आइत। सही में कहत ही, हमार सब काम हो जात, मोर झिनकू बप्पा दइ दियो। हम ना अब यह महीना मा तुहका एक फूटी कौड़ी न देब। पिछले महीना तू नैहरे गयू, तब तू बहुत रुपया खर्च कइके आयू। और यह महीना में तू कहे रहू, अगले महीना मांगब ना, मुँह ना खोलब। अब हम तोका 1 रुपया न देब, एक फूटी कौड़ी। कहाँ माना करा, 1 रुपया का बात है? ना वस द्या, उधारे दइ द्या तू, हम पाउब लहाब तब दइ देबे। उधार दइ द्या तू, हम तुहका दइ देबे, कसम खाए के दइ देबे। कब दइ देबू, ई पक्का करा, तू कब दइ देबू तो हम तुहका दइ देब। जब तोहार तनख्वाह आए तो हम कसम खाती है, हम तोहार पैसा तुहका तुरंत दइ देब, तोहार तनख्वाह होते मान। सुनत हाँ भइया आप सब, केतनी होशियार ये मेहररुआ हुआ थी। हमरे जूती, हमरे सिर, हमरे तनख्वाह, हमरे कर्जा दइ देइहैं ये हमसे। यानी काम हम करी, तनख्वाह इनके आए। अब के हाथे में ना आएगा तो कर्जा मांगे के परत है ना। ये का कर्जा मांगती, ये हमका कर्जा दिए थी हमरे पैसवा के। तो ये मेहरारू लोग कतनी होशियार हुआ थी, आप यही बात से अंदाजा लगाए लेइहैं। अब अगर बात सही होए हमार तो हमरे पक्ष में ये कमेंट जरूर कर देंगे। कवन गलत कहत है? एक बात बतावा, तुहू सभे, हम सब जो घरा संभारे रही तबे तो तोहरे सभे बहरवा जाए के नौकरिया करत है, तो तोहरे नौकरिया के जितनी देरिया करत उतनी देरिया तोहर घरा दुआरवा, तोहर लड़िका बच्चा, माई बाप के देखत? तोहर मेहररुए देखत है, तो हमरे सबका ना तनख्वाह मिले के चाही? तोहरे आधी तनखैया में हमरो तनखैया है। हम तोहार अर्धांगिनी है तो का ऐसे फ्री में छोड़ देबे? हैं? तो हमहू जो तोहार तनख्वाह है, तोहार उधार देब, कौन गलत मांगत है हम सब? वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बताइए।